अजी कहाँ जाइएगा, जहाँ जाइएगा हमें पाइएगा, हमसे बच के कहाँ जाइएगा। का हो भौजी, हमरे से के बारे में का ख्याल बा तोहार? अरे भौजी, अपन दिल हमका देबू? बेटवा, ए बेटवा, आवा त आओ बहरे। हाँ बाबू। आवा, यहीं आवा, बैठे आवा। आवा बैठे। हाँ। बैठे, तोहार बाल झाड़ देई हम। हाँ बाबू। हाँ। चला, बाल झराई के तोहार। कपड़ा उपड़ा दुरुस्त पहने आ ना? हाँ बाबू, जाइए अब। हाँ। अरे तो जाई का, अब हम ढोल बजवाई तोहाई खातिर? हाँ, ढोल और नगाड़ा बजवा देता, अच्छा रहा, चला जाए तब हम। अरे जना, बियाहे में जात बाटा, जात हा, पढ़ाई जात हा, ठीक बा? हाँ। हाँ, सही कायदे से जा। और देखा, एमे तोहार ना, हम एमे घिउ और अचार, खटाई और उ था गेहूं डाल दे ही। अलुइये? अलुई, हाँ, अलुइयो बा निचवा। चला, ठीक बा। हाँ, केहू के दिहा जिन। केहू के न देब? हाँ, अपने रूम पार्टनर वगैरह जवन होए ना, केहू के दिहा उहा जिन उहा। लेकिन बगलिए के हमरे दो तीन लड़के हैं, जानते हैं, बलिए के। हाँ। तो उन्ने ना मांगत हैं, कहीं, "भैया, हमरे पियाज चुक गए, आलू दे दे, तड़का मारब", तो उन्हन देइ क पड़ जात है। बलिए के होए चाहे दलिए के होए, केहू के दे होए कि नाहीं बाटे हैं। हमरे गांजे नाहीं, ये कैसे जोगे तोहका देत बाटे, चला, बाटे उनका सही के। चला ठीक बाबू, ना देब, केहू के ना देब। हाँ, अब की ये जान ला, तोहका नौकरी लेके आवे बाटे, चाहे जैसे तोहका जज आईएएस बन के आवे के बा। नौकरिया का तो धरी का लेके आबो का? अरे तैयारी करत आ, जौने होई जा अब की पगलू। तो कौन नौकरी, आईएएस? हाँ, आईएएस बन के आया तू। तू राजू बाबू टेंशन नहीं ले, हम आईएएस ना बनब, हम और बड़ी नौकरी लेब। हाँ, तब तो और अच्छी बात है बेटवा, तोहरे भरोसे बाटी, हमार जने नाम होई जाए, कौन नौकरी लेबा तू? हम लेब सफाई कर्मी के, जइए तोहर खूब नाम होए। अच्छा, ओसी बड़ी होत है ना? हाँ, बहुत बड़ी। हाँ, ठीक बा, तू सफाई कर्मी बन जाया। हाँ। हाँ, सफाई कर्मी बन जाए, जना हमार जिला जवार नाम होए, हमारो सर ऊंचा होए, हमार बेटो जन नाम। जिला में कहा, पूरे इंडिया में नाम होए, वो बहुत अच्छी नौकरी है। अरे ठीक बा, ठीक बेटवा। हाँ। जानता, हाँ। लेकिन बाबू, एक दिक्कत बा। कौन दिक्कत बा? बाबू, हुआं ना हमका बहुत जड़ात है। हाँ, तोहका त कंबल देहे बाटी हम। लेकिन कंबलवा थामत ना, कहाँ से कुल मक्कवा रुमुआ सस्ता ले ने, 1200 में दू ठे ले आई। हाँ। तो रुमुआ में ना मक्कवा में हउआ सुरसुर सुरसुर और जड़ात है, तो सोचत है ना कौनो व्यवस्था और करता ठीक रहा। तो कौन व्यवस्था करी और कौन व्यवस्था बताउबा तू? अगर बियाहवा हमार करा देता ना, तो अपन मेहररुआ लेके वहीं हम तैयारियो करी, हमका जड़ाबो न करत। नहीं, ई गलत बात बेटवा कह दी है तू। हाँ। ई एकदम गलत बात कह दी है। अपने खानदान में प्रचलन नाई बाटे है। देखा, हम हेडमास्टर भाई है, तो हमार बियाह बा, हमार बाबू के हैं। तू जब तक नौकरी ना पाई जाबे, तोहार बियाह ना होए, इतना जान ला। और तोहार लड़के जवान होए, उहो जब तक नौकरी ना पाए, बियाह जिन किहे। चला ठीक बाबू। हाँ। चला तब। चला, और तोहका हे कंबल दे देता, ये ले जाना, अपन ओढ़ के सोया। चला, चला, तोहका हम बैठाए बसे पे। हाँ। चला बाबू। चला। हैं? का? का बिट्टी? इनका पगलू बुढ़ाए जाता है, पढ़ावत हा। हमहू के चला पढ़ावा, अब इनकर बियाह हुआ कही तो। अब आए पढ़ाओ तो का, बिटिया पढ़ती ना है, तू ही प्राइमरी में जा, खिचड़ी वाले में खिचड़ी खा, यहीं पढ़ा। हाँ बाबू, हाँ, इनका प्राइमरी में पढ़ावा, नहीं तो इनका पढ़ाई छोड़ दे, कौनो मतलब बा नहीं पढ़ाए। हाँ, बिटी उटी पढ़े कौनो, तू तो आन के घरे जाबू, तोहका कौन हमें कमाए के देबू? हमार बेटो हमें कमाए के दे। हाँ, भट्ठा धरो, जितना कमाई के दे ना, तो जानते ही रहबा। हाँ। ज्यादा बोला जिन, जा, चुप मार के तैयार हो जा, पढ़े जा, स्कूल जा, हम जाते इनका छोड़ के आवत है, ठीक बा? हाँ। चला। हाँ, चला का? जा, जा, पढ़ा नहीं जानता हूँ ना, जा अपन भैंसिया चरावा, ओका थोड़ा दूध सूध देते हैं। हाँ, बोकड़ी ओकड़ी जा, चारा वारा डाल दे। भाई, बकले लाऊ। बेटवा आवा तू। बाबू चला। एकदम खराब है, ये है नहीं, हमारे बाबू, बाबू चला। हाँ। बाबू चला, अब की हम नौकरी ले लेब। हाँ, आवा, आवा। हमार नौकरी अब की कंफर्म बा, अब की हम एको नंबर से ना छटब। बेटवा, तू 5 साल से कहत बाटा है, एक्के दू नंबर छटे ना, तू हर ही हमेशा नखड़ा बा है। लेकिन बाबू, अब की बार जानते हैं, नौकरी हम ले लेब, चाहे जैसे, चाहे जितना पढ़े के पड़े, दिन रात हम एक कइ देब, जानते हैं, लेकिन नौकरी अब की ले लेब। हाँ, बिल्कुल नौकरी ला, हम कहत है, जब तक नौकरी ना लेबा ना, तब तक बियाह ना करब, ये जान लिहे बेटवा। हाँ, तो बाबू, बियाहवा अगर कइ देबा ना, तो हम नौकरी जल्दी से ले लेब। हम कहत है, बियाह ना हो जब तक नौकरी ना लेबा, कबो धन जिन करा हमसे। मतलब, और यो, हाँ। मतलब नौकरी लेके बाद बियाह करबा? बिल्कुल, और इहो ध्यान दिहे। हम कहत है, पहले बियाहवा कर, तब नौकरी ले लेई। पगलेट, हाँ, हाँ, बियाह के बाद जिंदगी भ्रष्ट होइ जाए, नौकरी न पउबा, मेहरी के चक्कर में पड़ जाबा। हाँ। सहूर नाई बाटे कौनो चीजे के। चला ठीक बाबू। हाँ, और इहो ध्यान दिहे, हाँ। उहाँ लड़की उड़की के चक्कर में जिन पड़ा, ठीक बा? हाँ। अपन पढ़ाई पे ध्यान दिहे, अपना आना, अपना खाना, अपना जाना। लेकिन बाबू, एक लड़की बा ना, हमार नोट्स वोट्स लिखत आवत कभी काल मुँह पे। केहू के बोलावा जिन, लवंडियाई चक्कर में जिन पड़ा, नाहीं तो फेल होइ जाबा, कुछ न बन पउबा, पागल तू। बाबू सोचते हैं, बियाहवा कइ ले। हम कहत है, कबो धन जिन कर, कहत है, तो लड़की उड़की चक्कर छोड़ दे, खाली अपने पढ़ाई पे ध्यान दे, तोहका नौकरी हासिल करे के बाटे ही है। चला ठीक बाबू, नौकरी ले लेब अब की हम। ना लेबा, देखा तोहका हम खेद देब घरे से। कुल बात अच्छे समझ गया ना बेटवा? हाँ बाबू। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, आवा, आवा। और एक बात सुना तू। हाँ। दारू गांजा बिल्कुल जिन पिया शहर में। बाबू, दारू गांजा को हम लखित नाहीं, और जहाँ दारू दुकान रहत गांजा के ना, हाँ, तो हम आड़े मुड़ के जाइत है। हाँ, बिल्कुल इहे संस्कार चाही। देखा, हमार बापो नाहीं पियस दारू, हमार दादो नाहीं पियन, हमहू नाहीं पिए, तोहू जिन पिए, अपने लड़कियों को जिन पिए दिहे दारू। ठीक बाबू, तू जैसे कहबा वैसे करब हम, अबकी नौकरी ले लेब। हाँ, बिल्कुल नौकरी हासिल करके आओ, जना हम मिठाई उठाई बंटवाई गाँव में, हमरो नाम होई, हमरो दिल जवन चौड़ा होइ जाए, जाना। बाबू, तोहार दिल चौड़ा कहा दे, पूरा एकदम छेद हो जाए तोहार दिल में। और इहो ध्यान दिए, अबकी हम नौकरी जानते लेके आउब, और ओकर ना ट्रैक्टर पे लाद के ले आउब। ट्रैक्टर पे लाद लेके आउब ससुर, ने तो जना ऊ है ऊँट। तो इन कहा दे नौकरी लेके आया? मतलब नौकरी हासिल कर ली है, ठीक बा? ठीक बा, हम नौकरी हासिल कर लेब। हाँ। हाँ। अरे राम। ज्यादा भारी बाबू, तू का दिक्कत लेता है? तू जा, हाँ? हम आ जाब। तू आ जाबा? हाँ। तो बस गयो सी एक आवत नाहीं बाटे नहीं। बस बाबू पर बहुत कम चलत है ना, तो आ जाएंगे, हम ले लेब। हाँ। हाँ, बस हम पकड़ चला जाब। चला ठीक बाटे, हम जाई घरे, हाँ? हाँ। जाई भैंस गोरू देखी। जा तू। हाँ, चला, गोड़ ओड़ धइ ले। जा बाबू, आशीर्वाद दे। हाँ, जा, जा, जिए निके रहा। हाँ। चल, त ये बोलाई थ अपने दोस्तवा के, और निपोरवा बांध देहन दुनिया भरे के आलू, मुरई, गाजर, पालक, अचार, घिउ बांध देहन, रजाई गद्दा दे देहन। बियाह शादी नाहीं करावे के, हम ये बुढ़ाए जात ही। बड़का बनाए हन, कुल ही फेंक फाक देब। अब ओका बोलावत है, बोलाए के अपन जाब घूमब। पता न कहाँ ससुर। हाँ, चौराहा पर आओ, जहाँ हम गाड़ी मिलत है। आओ ससुर, जल्दी आओ। ई दुनिया भरे के आलू, लहसुन, प्याज, अचार, घिउ लाद दे हैं। और ससुर हमार मूड बा अपसेट, हम 5 साल से नौकरी नाहीं पावत ही। चलत ही का होते, आज पियब दारू और बीड़ी उड़ी। अब मूड हमार तब सही होए, फ्रेश होए। अब एका कुल ही फेंक फाँक देब। और उनका ससुर के हम फोन 20 दाईं लगाए, तो तौने कहीं बड़का दोस्त है, पता न कहाँ रह गए हैं। ई केस बोरल्ली भर के बैठा है तू? आ गया तू? हाँ। 20 घंटा से फोन लगावत है, कहवा दोस्तानी निभाई थे। काम करे लागत, काव करी अब? बड़का काम करते हैं। चला ठीक है, कुछ बतावा का करी, बाबू को दुनिया भर के लादे हैं नी, ये आलू फालू बोरा भर के। अब एक कथरा फथरा, हम लेके जाब ना यार, अब हमार मूड खराब, हम पढ़े वढ़े नहीं पाउब। हम तो कहा बेकर चला फेंका, ओकरे बाद आओ चली चौराहा बाजी कही जाए। चला ठीक, सही कहते हैं। और लड़की भौजाई चला छेड़ जाए। छेड़ क्या हो जाए, पटाए जाए। हाँ, चला आओ चली। ला फेंकवावा यार, फेंक दे। चला, और ऐसन तो खूब दूर फेंके। ठीक बा। जइया ना बाबू भी जान ना पावे, ना देखी कहीं सार फेंक काहे बे। ठीक, ठीक बा। चला। चला। आवा। काव भरे है यार, बड़ा ओजन बा। यार, आलू सालू ही भरे न और गेहूं वहूं दे बाटेन, उन पिसान उसान। तोहरे बाबू को अहन दौगपना। देखा, दूर फेंका जाए, झाली में जाए। अब, अब। अजी, कहाँ जाइएगा? जहाँ जाइएगा, हमें पाइएगा। हमसे बच के कहाँ जाइएगा? का हो भौजी, हमरे से एक बारे में का ख्याल बा तोहार? अरे भौजी, अपन दिल हमका देबू? फटा दारू नहीं के तोका दिल दे देब तो हमारी ने जाब। वो दिल नाहीं कहते जौन अपन चीर के हमका देबू, ठीक है? मतलब हमसे प्यार करबू ना? साँड़ अस बूढ़ अस होइ गया है, तोरे से क्लास शर्म नाहीं लगत, पढ़े लिखे की नाहीं, मेहरारू चलो छेड़ता हाथ गया। ओका ना है हमका। ए, तो चुप रह, नंबर दे, नंबर दे, नंबर, नंबर लिखे, नंबर दे। ये देखा जबरदस्ती। हथवा लावा। हाथ दे। मार देब कहत ही। हथवा लावा, लिख दे, ओकरे बाद घरे जाओ, फोन कइ दहू ने। फोन ना, ये जहर दे दे, मर जाबा। अरे ले ले, एक दाईं फोन कइ दहू बस। इतना नहीं कही हैंडसम, नंबर ना दिखावत हूँ। बुढ़ऊ, अब मारब ना, मुँह न सुनो भरता हो जाए। तोहार मन से दूर है, तोहार पति खम रहा, ठीक बा? हाँ? किस तू से चलत मेहरारू छेड़त आत के बतावा हमई। छेड़त ना है, प्यार से तोहार नंबर मांगत ही, और तोहार मन से जौन बा ना, बटवे की एक खमऊ रहा तोहार। हाँ। तोहरे से चला बाप महतारी के लगे बताई। चला, चला भाई बताई थे। आवा हैया काटे, अबे जब घरे बताई थे। अरे मेरी जान, कहाँ जा रही हो? तोहर से आदत ना छूटे ना, लाज शर्म बच के कहाँ जाओगी तुम? केस इतना तड़पावत हो तू? नंबरवा ले ले ना। नंबर लिख ले, नंबर लिख। लेके आवा हाथ। भाई मार दे नुकुरा। हाथ दे, हाथ नंबर लिख ले। हथवा लाओ, कागज ना है हमरे लगे। बात आई नुकुरा से खून फेंक दे। का भैंसवन के नाईं तू सूंघत हा? कवन सेंट मारे, दुबई उबई से लाई हो का? एकदम मारत पूरा माहौलवा एकदम गरम कर दिया तब। हम चाहे दुबई से लाई, चाहे जहन्नुम से लाई, तोसे कौन मतलब? हमसे ई मतलब बा, काहे से हम तोसे प्यार करवइया ही, और तू हमार नंबर ला या तो अपन नंबर दा, जइया हमार तो ना टिंचू टिंचू होई। हाँ, और का? एकदम मेंटल हा का? हम मेंटल हबे कि हमार दिमाग ना एकदम सटका बा। बियाह शादी लड़की चाहे सब कुंवारी हेरत है ना, बियाह शादी जेकर भवा ओका हेरत है। हमका ना जौन जेकर बियाह रहते भौजी उजी ना ज्यादा निक लागत है। एकदम मतिया मारी बाटे। हाँ, मतिया मारी बे। हम उबियाई गई। हथवा लाओ, लिख दे। लिख सारे नंबर, लिख। लाओ। ये देखा, जबरदस्ती कर बोला, दे देब खाई भरेस कहा दई। ए, ज्यादा बोला जिन, ठीक है? यार, बहुत तेज ज्यादा ना बोली, तो काउ को बोली, बतावा, कटहर बोली। नंबर दा, नंबर लेके जा, काहे से ना तोहार एक पति है ना, एक हम हो जाब। अंदर वाला, बाहर वाला, हमार तोहार टिंचू टिंचू होए तब। चलत है तोरे बाप के लगे, बुढ़ऊ। जा, बाप के लगे, बुढ़ऊ डरात नहीं उनका हम ससुर के। हाँ, डरात नहीं, तब डराए लगबा। तोहर ना कीमा कीमा बनवाई, कहाँ तर कीमा बनवाई दी। जा, जा बनवावा कीमा, बड़की बनी है ना। लाइन मार दे, इनकर सौभाग्य रहा, लेकिन इनकर मत मारी बे। छोड़ा जाए दे चल आगे क्यों और देखा जाए। हे भगवान, मेहरारू मर गई बाटे, एक पगलेट बेटवा बाटे है, यहू पास होत नाई बाटे है। कैसो पास हो जात, नौकरी चाकरी पाई जाते, बियाह शादी कर देत, हमरो टेंशन खतम होइ जाते। पगले ससुर का आदमी कौन पढ़ाई करत हैं। ए बुढ़ऊ। का बे बच्चा? बच्चा बच्चा करता, तू ही झाड़ू लगा, तोका कुछ पता बा कि नहीं? अरे का बात है, बताबू का भा? तू तो मास्टर, अपने लड़के का अच्छा शिक्षा दे नहीं सकता। अरे काहे ना देते, पढ़ावत ही ओका इलाहाबाद हम। का पढ़ावत है? कुछ नहीं पढ़ावत है, सड़क अब जाके ना हमका छेड़त बा, नंबर देत बा। पागल हऊ का, हमरे आँखी में धूर झोंकत हऊ है? अपने बेटवा का हम बैठाई के आवत ही बसे पे, गा इलाहाबाद तैयारी करे। हाँ, हम तो पागल हबे की ही। हाँ, अरे कैसे कौनो कौनो चीज होत है, कौनो लिमिट होत है, सीमा होत है, वैसे है कि झोंक देबू। तोहार बेटवा सीमा पार है कइ देहे बा। हम कहा थे पगलेट हऊ का, हमार बेटवा इतना संस्कार देहे बाटी के बेटवा के, केहू के लखत नाई, मुड़ी आनता ही कहीं जात है। अरे तू तो घरे बाटा, तू तो देखत नाई हमार बेटवा कहाँ जात, कहाँ नाई जात बा। कहाँ जात बा? हम बैठाए के पढ़ाई ऊ इलाहाबाद। कहाँ बैठाए रहा? बसे बैठाए का बोधन जिन कर हटा भागा। बसे पे नाई बैठा रहा, सड़क जब बैठा बा। कौनो और होइहे बहे, तू साहे तू चीन्हत हऊ तू हमरे बेटवा के, हटा भागा। का बताई बुढ़वा सना की के बाटई। जा हटा, हटा। रुका, एक आध दिन पकड़वाओ तो कहाँ। हाँ, जा हटा। आ यहू है। हे बाबू, हियाँ आवा तो। बाबू, तन कहाँ रहि जात हन? का हुआ है? हम जाते ही बागी में औरा तोरे। हाँ, ठीक बा, जा औरा तोरे आवा, और उसे भैंसी ले जा, चरा लू, जा। हम भैंस ना चराब, बताते ही, हम इनका कहीं। तो जब पढ़बी लिखबू ना, तो भैंस ना चराबू, जा चरावा, जा, हटा, जा। हाँ, केस पढ़बू लिखबू ना, हमका प्राइमरी में भेजबा और उनका इलाहाबाद भेजबा भैया के। हाँ, तो तू लड़की हो, तो ओका जवन है, भेज देबे इलाहाबाद, जाबू, वहीं पढ़ा प्राइमरी में, जा, भैंस वैंस चरावा, जा, हटा। हम भैंस वैंस ना ले जाबे, हम जाते ही औरा खाई के आउब। आवा। चल। केहू देखा का ससुर यार, वहाँ लखत है, केहू लखत नाहीं ने। जल्दी खोल। हम ना 5 साल से लगातार फेल होत ही। अब बाबू के ये बहाना बताई थे कि हम 2 नंबर से फेल भए, 1 नंबर से फेल भए। असल बात है, हम एको नंबर नाहीं पाई था। हमार पढ़े वढ़े में दिल नाहीं लागत। माल लाभ पी, ओकरे बाद सब टेंशन दूर होई। देखा जानता हा? पैसे रहा नाहीं, बीड़ी लेके आई यही। चखना नाहीं लाई है? पैसे रहबे न किहे। धरा, धरा, जल्दी धरा, जल्दी धरा। पकड़ा। क्या रे? लेट जिन कर, धराऊ। धराऊ, ओकरे बाद ना पी के आज ना नसाब। अब हम केहू डेराब ना जानते हैं, बाबू के हम बहुत देख ले अपने। आज अपने बाबू को चाप दे है। हाँ। धैलीन बे, ए, एक्कै पिए। मिलावा। का भाई? बिट्टी कुछ ना होए। का भाई? ये बिट्टी रंग है, कलर है। कलर है? दारू है कि रंग है? बिट्टी का हिंगत बताओ जिन बाबू अबू से। हम बताओ? ना बिट्टी बताओ जिन, छोड़ा, छोड़ा, बिट्टी छोड़ दे। हम बिना बताए माने ना सके। हे ए, बिट्टी, बिट्टी मार छोड़ दे। आई। बिट्टी छोड़ दे, बिट्टी। अपना तो बर्बाद ही होता है, हमरे भाई को बर्बाद करता है। हम इनका थोड़ी ले आए क्या है, अपने खुद ले आए। अरे तू माई। जानते, तू जानते ए, ए, बिट्टी, ए, जा, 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 बोल जिन कुछ। कुछ बोल। बताउब, जात ही बाबू बताउब। नहीं बेटी, बाबू बताए जिन, ले पकड़ पैसा, ले पैसा पकड़, जानत ही, बताए जिन, जा अपन खूब टाफी ओफी गोल मिट्ठी उट्ठी खाइ ले, बताए जिन, ठीक बा? 20 रुपये में का होए? अब 500 रखे अपने बैगे में, लइ लियो और बैगवा में। हाँ, जितना हो कुल झारी लेबै। ठीक हो, जा। हाँ। जा। जा बताओ, बताओ जिन। चल लाओ, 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 जल्दी लाओ, जल्दी लाओ। हे बाबू, हे बाबू, हे बाबू। का भा रे? बताई ना, बड़का भैया हाउ डढ़िया के साथ बैठ के दारू गांजा पियत हन हे, किरोधन के बेटौना के। कहाँ हो तो पागल हो गए, इलाहाबाद तैयारी करे बस से, हम तो छोड़ के आए ओका। कहता ना इलाहाबाद ना गए हन, पटना गए हन कहि दे। अब आहे बोलबो ना, बकवास करबू का, पढ़ाई ये बाटा ये, दारू पिए, गांजा पिए, बतावत हूँ। चल दिखाई दे ना, विश्वास होता अपने बेटवा के हरिचंद समझे हन। का हरिचंद ना का तो सुभाष चंद समझे ही है। बेटवा हमार दारू लखत ना हमसे बताए से। जे नाहीं लखत ना, वो खटकबो करते। चला दिखाई, चला, चला। नहीं कहीं करो तो चला, अब काटा बगैर ना रहे। हाँ, चला। हाँ। ले, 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 ले ससुरवा, ले, एक बार और ले। ले, ले, ले। जल्दी ले, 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 मजा, मजा आ जाए, ले, ले। या बाटे तार सपुत्र बेटा, दारू ना पीतन, विश्वास ना करतन बुढ़ऊ। बेटवा, यहाँ का होत बाटे ये? बाबू, कुछ ना, बस ऐसे घूमे आ रहे हैं। तू तो इलाहाबाद जात रहा है? इलाहाबाद का जाता रहा बाबू, जौन बसा ना जाता है। हाँ। अपने रोड पे कई बस चलबे कर जनता ही है। हाँ, हाँ। तो वो बसा का पहले चली गई रही। अरे, पहले चली गई, तहार बोरियो बिस्तरवा का भा देखात नाई बे? बोरियो बिस्तरवा यहाँ के दुकाने पे रखे, बिहान सवेरे फिर जाए एक बार, तो बिहान ओका ले लेब। तो पागल कहा जा, तू दारू पिए तहा है? बाबू, हम दारू को लखित ना है। हाँ बेटो, दारू खुशबू आवत बाटे, लेकिन तू पीता नहीं, हमें पता बाटे। हाँ बाबू, पीता नहीं हम। ई का हुआ, ई का बाबू, दारू उठा ले हमारी ओर से। ए, बेटा, ए, दारू, छी रे, ए, बाबू। दारू हटाओ। बाबू, दारू उठा ले। दारू हटाओ। हे, बाबू। हे लफंगवा कौन है? बाबू, हाँ, हाँ। हम दारू को लखित नहीं, दारू उठा ले हमारे सामने से। बेटवा, हमें तो है पता बाटे, तू दारू नहीं देखता। दारू है। ई धक्के धरा पगलवा है। बाबू, दारू उठावा, हम दारू ससुर ई कवन है, का एकर साथ पकड़े पहला के अनपढ़ लड़किया है ये। हमका ना, जबरदस्ती बुलाए हमका। ससुर तू हमरे बेटवा को बहकावत है, बिगाड़त है। भाग सर, भाग, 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 तई भाग। बाबू दारू गई? हाँ, हाँ, दारू गई भैया। अब लखी? हाँ, हाँ, यही ला। हम दारू को ना लखी थे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल ऐसे। दारू को भोजन पिया। चला तू घरे। चला। हाँ। आओ बैठे। बैठे, बैठे। रामलाल के माई आए रहेन, कहाँ, कहाँ तोहार बेटो जन हमें छेड़त बाटे। कहो बेटो, ई बात सही है, है? बाबू, हम लड़के मेहरारू को लखित ना है, तो का ओकर ऊपर विश्वास कर लिए तू? नाही, हम विश्वास नहीं, क्योंकि हम खेत है, हमारे बेटो तोहरे ऊपर विश्वास बाटे, हमारे बेटो इतना संस्कारी बा, हमारा संस्कार पाए बाटे है, हमारे बेटो बिगड़ नहीं सकत। छी, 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 राम, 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 राम। हम लड़की मेहरारू के नाम से उनसे, हमसे नफरत है, हम बिल्कुल लखित नहीं उनकी ओर। बाबू, तार बेटो चाहे जौन करे, चाहे दारू पी, चाहे सिगरेट पी, चाहे मेहरारू के छेड़े, चाहे लड़की के छेड़े, उनकर गलती ना देखबा, कहबो ना छेड़े हन। तै जा खाना वाना बना, बकवास जिन कर। आयो कब भाग अंदर जा। बेटो, हमरे गलती ना आई है। तो लकड़ी लगावत हो। एका में प्राइमरी में नाम लिखाई दे और एका छेड़ बकरी चरवावा हुए। हाँ, उहे चराई है ये। हाँ। बेटवा ओकर हिम्मत कैसे भा? आज कहा है कि चलो ओकरे घरे, ओकर शिकायत ले चलब, हमका बताओ, हमरे बेटवा काहे के इल्जाम लगाए इससे गलत? चल बाबू। हाँ, चल, चल, उनका हम बताई थी। ऐसे हो मन बड़ भाई यही नो। बाबू, रहा देता ना, का चलबा हो जाए फालतू। नाही यार, हम आपन संस्कार दिखाओ मन का, हम चला। जाए राजू, मेहरारू है, जाए दो। नाही, आओ ताई। अबे, आओ बेटा, आओ बताओ। अरे, कहाँ गऊ रामलाल माई, आवत आओ। बाबू, जाए जानता कौन बाटे ना, आओ चली घरे। नाही बेटवा, इसे कैसे इल्जाम लगाई हो? रहा, रहा, दिखा था ये ना, कौनो का करबा। नाही, हम बुलावत ही, अरे, कहाँ गऊ, आओ, केवड़ी हम तोड़ देबे, कहाँ गऊ? के यहाँ ना टाइप फरता, ऊ दिखा, हमरे दुआरे आई गई, इतनी बड़ी हिम्मत। का हुआ है बतावा, भगत हुई लुटू? का हुआ है, हमरे बेटे के ऊपर इल्जाम लगावत हऊ, छेड़त बा तो है? काहे ना लगाए, तोहर बेटा छेड़े ना, छेड़े ना रे, बतावा तू। बाबू के है, इनका हम पहली बार देखत, इनका हम चिन्हत उन्हत नहीं है। देखत हऊ, देखत हऊ, बेटवा हमार चिन्हत ना तो है। एक मिले और रहा, उ नंबर लेत रहा। पता नहीं कौन रहा बाबू, हम इनका छेड़ो, हम का करे छेड़बे इनका, हम मेहरारू को लखे नहीं बाबू, हटावा इनका हमका। बेटवा हमार इतना जवन है, संस्कारी बाटे है, ओका इल्जाम लगावत हऊ है, अरे! शर्म नहीं आवत बाटे है। बाबू, हमरे सामने से मेहरारू हटावा। ससुर, हम रहे नहीं घर में तो बहुत काटे, हम कहे चला गए कामे, जानता है? ज्यादा बोला जिन है, मार दे ससुर, हो जाओ सही। तू अपने बेटो को समझाए नहीं बोलतो ना। चुप, चुप, बाबू ससुर हमारे बोलबा ना। चुप रहो। चला बेटा। ए, अरे, सरऊ। फाट जाए मुंह सुनो तहार। बाबू हमारे कुछ बोलबा ना, चाप देब आसमान मुड़ जाए ससुर। ए, छिन रहा, तो तू छिन रहा, तोहर बाप छिन रहा। ए, ए, चुप रहो। ज्यादा बोल नहीं करे बाटा है, टिपी टिपी काली माता। मुँह मार दे, फाड़ जा मुँह ना, भरता सा तो हो जा, फालतू जिन बोले बाबू, इनका हटाओ, मेहरारू लड़की ना देखी। छुआ जिन, छुआ जिन। नंबर जबरदस्ती में बेटा नस देवावत रहा, नंबर ही छेड़त रहा, छेड़त ना रे, बताओ, बताओ ना। ना मार दे। बाबू, हम मेहरारू को लगे जाए, मेहरारू हटावा हमरे आगे से। बेटवा, ते बताओ, सही बताओ, कहाँ पे छेड़त रहे, बताओ ते। लेकिन इनका हटावा ना, मेहरारू ना देखी थे। बहरी जा, सटी यहू है, बहरी जा। हम मेहरारू लड़की बिल्कुल ना देखी बाबू। अरे गौना के दुल्हन बन के। अरे होते नाहीं ना, रहे नाहीं ना। बताओ बाबू, का कहा था? टेंशन नहीं ले, अबकी इनका ससुर मिले ना, काट दिया लगेगा, गोड़ हाथ तोड़ देवे इनका ससुर के। रुका, चुप रहा, हम पूछत है। बेटवा, ते बताओ, ते छेड़े हैं का? बाबू, हम ना जाने तो कुछ, हमें कुछ ना पता, हम का करे छेड़ब? नहीं, सही सही बताओ, जैसे ही कहत बाटे ना, ते बताओ, सही सही बताओ। छेड़े ना जाओ, बताओ। हम बिल्कुल है बाबू, हम बिल्कुल ना छेड़े, इनकर कसम खाए के हमार है। लुगा पकड़ के खींचत रहा। चुप रहा, हम बात करत है ना बेटवा से अपने। बताओ बेटवा, ते बताओ, सही सही बताओ बेटवा, हमार कसम है तो है। बाबू, मारा हो राजन, सही में छेड़े रहे। छेड़े रहे? हाँ। ससुर का छेड़ा तो का पकड़ लेके रहा देख ले, इनका। देख ले। हम पकड़ लेके रहा रे, पकड़ लेके रहा है। मारो साहब, कानवा पर झाझर हो जाता है। रहाई दे। जब इल्जाम लगावत है ना, पकड़ लिया होता, बढ़िया इल्जाम लगावती ने। बाबू, अब पकड़ ले क्या? हाँ, पकड़। ओ, पकड़वा दे, हमारे दोनों जने खेते चले जाबा। तो का एकदम काट ना, बेटो चले घरे जा, जौन उखाड़े उखाड़ लिया, अबकी पकड़ नहीं, उठाए लेके आते हैं घरे। अबकी हम पकड़ ले, ठीक है बाबू, से हमारे छूट मिल गई, ठीक है? अरे, टंगर के चीर काट दिया हम तो का। हाँ, सर, काट देबा तू, मार दे सारे। ए! सारे ठूस देबे, चल जाबे। हट, जा, जा, घरे जा, भाग जा रहे हैं, मार दे, बाबू, मार दे। मार, मार, मार। मार दे, बाबू। मार, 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 मन ही ने। भाग गया बेटा, भाग गया। भाग गया, चल। चल, जा, सर, उनके। अबकी उठाई ले, भाग गया तई। हाँ, बाबू। भाग, भाग।